अरे तो बनवाउब यार। कब, 5 साल बीत जाए तब? ज्यादा बोला ना, बता देत है, ना काम साम होए ना, होए ना। काम ना लागे। हाँ। काम लागे। ना लागे। ए, चला जाए ना, जौन कहीं मारे ना, भाग जाए भाई। कहो भाई करा। हाँ भाई। मिस्त्री बोलाए है कि नहीं? मिस्त्री नाप के गा, हाँ, एक आज खोद ला, ओ टाइम से मिस्त्री आ जइहैं, टाइम खोद ला। चला ठीक है। हाँ, फटाफट खोदा जौने पा कल तक एकदम पावा वावा क्लियर होइ जाए। ये बताओ, गिट्टी आई कि नहीं? सब आए बा यार। आई है सरियो? हाँ, हाँ, सब घरा बा। चला ठीक है, तनी दूरी न मारा हो, मार देबे मुँह न तू तो। अरे यार, मुँह में ना लागे। हाँ, बढ़िया से खोदा तो। खोदत ही, तुहूँ कुछ करबे, हम ही से करब? अरे यार, करा भैया यार, तू का करत है यार, घूमबे त करत है ये दिन में, तनिक मेहनतिया कर लेबे, ज्यादा होइए का? और तू का करत है? हम रुपयो ना लगावत है कमाई के। अच्छा, रुपये तू लगावत है? तो हाँ, फटाफट खोदा, घास साफ कर दिया। कै तल्ला बनवाए गया है? दुइ कि तीन? भैया, पाँच तल्ला बनवाओ, हम पाँचे तल्ला बनवाओ। तब अब कमात गया जब पाँचे तल्ला बनाबू, कमा सोचा तो पाँचे तल्ला रहे सोचा। अरे कहत तो हा हम कमात ही, जब तू कमाता तो हमका कमाए का जरूरत ही है? तो हम एक दुइ तल्ला बनवाए भरे कमात ही, चला पेड़े में तोड़त है रुपयो हम। लेकिन भैया, हम सबसे ऊपर वाले तल्ला पर रहबे। हाँ, चला ठीक है, रहा। ठीक है। खोदे रहा फटाफट। मटिया बड़ी पोड़ होइ गई है। अरे यार, बरसा बाद नरम माटी है, पूरा पोड़ होइ गया, जांगर है ये ना एको चूर। दरअसल भैया, कहूँ काम करित ना, ऐसी दिक्कत होती है। कुछ ना तो फटाफट खोदा। कहो, तू तीनों जने ई का करता है? भैया, घर बनवावत है, तोको ना पता है का? अरे, तो घर बनवावता का, चकरोटवा बनवाबे? एक हाथ छोड़ के बनवाए के रहल है। ज्यादा ऐंठा जिन, ठीक है ना? ऐंठत नाहीं ना, एक कि हमरे घर एक नाली पास भय बा, नाली बने। रुका हो, बंद करे का सब। एक बात सुने। का सुनी? अबे पिछले साल नपा रहा ना? हाथ नपा रहा, तबे तो एक हाथ कह रहे हैं छोड़ के बनवा, का करे फिर लग बनवाता है? तू यार बार बार नपउबे करबे? हर दाएं नपे जब तक हमार नाली न बन जाए। एमो सुना, जहाँ तक हमार कब्जा बा, हुआँ तक बनाउब। हाँ, तो बने ठीक है, पर 1 मीटर छोड़ के बनवा जा, एक ही नाली पास होए, हमरे घरे के पानी निकरे। तोका जौन करे खोज जा कइला, ज्यादा हमका टर्राना, जहाँ बनोता तहीं बनाओ, जहाँ तक हम जोते हैं, वहीं तक बनाओ। करेक्ट, तो हम बहुत कुछ कइले, बस हम लड़ाई झगड़ा ना करे चाहत ही, तो हम चाहत ही तू बनवाता आराम से बनवा, पर हमरे नाली भरे के जगह छोड़ दे। तू यार काम खोदे रहा यार, तू सुबह करूँगा था। अरे यार ना, काम साम ना चले, हटत जा तू सब यहाँ से। कहाँ हटी, कहाँ हटी? अरे हट जा। के यार, एक कमरा ना बनवावे लागे, आँख होई गे। हाथ कैसे पड़ोसी कभो पड़ोसी संतुष्ट ना रहता है। हाथ ना रहब हम। जरत होए ना पिछवाड़ा हम। हाँ, हाँ, हमार जरता है यार। अपने बनवाए नहीं पावत है। और जब हमसे बनावत ही तो तकलीफ होती है। हमार मर्जी, चाहे मड़ई में रही, चाहे सरिये में रही, केथो में रही, तोसी का मतलब? तू मड़ई में रहबो करबे। अब देख कैसे जरा बनवाऊ। बगल हो, बगल हो, मार फरुआ कैसे देखी तो का अरे, तो हट जा, नहीं तो भाई ठिकाए ना बता। का ना ठिकाए? ए, चला जा ना, ये ओका ना बोला, ओका दिहाड़ी पे बना, दुई तमाचा मारे। यार, रहम करा, हम क्यों करा? यही कमाई ठीक है, लेबर हमरे ना। अरे, तो कमाया जा, घरे चला जा। या कमा। हाँ, घरे राप तू देबे? दिहड़िया का दे देबे तू का? जौन आज के दिहड़िया बा, छोड़ा। ओवर अब करता है, अब ठीक होए ना जान ले, अब दिमाग होता है गरम। एक बात बताई? हाँ, का बतावा, का बतावा? तब की जो ना प्रधान फैसला कह रहे हैं, अब की प्रधान का बुलाओ, जो ना एक फैसला करे तब। तू बुलावा ना। हाँ, मैं ना बुलाऊंगा। हमका प्रधान की जरूरत ना है, तू बुलावा। बार बार तू हमार जहाँ तक भैया जोतास बा, हम बनवत है, बोला ना। ठीक है, हट गया। चलो ठीक है, बुला के लाओ तो। हाँ, जा बुला के लाओ, देख ले। चलिए, यहाँ, यहाँ, यहाँ। पता नहीं। खोदा यार। ले हो, खोदा तू। बतावत रहे कि उनको भाई, यहाँ कुछ ना कुछ नुक्सा निकाल देते हैं। खोदे रहा जल्दी जल्दी यार, तो सुबह 2 घंटा लगावत है। प्रधान कहाँ बुलाओ, कामो रुक जाए। अरे यार, तू दूसर गड़ावा खोद ले भाई। देख ले प्रधान, एक कटोरन जुटा है। जय राम प्रधान भैया। जय राम। का भाई करता है यार तुझसे? वह घरा बनवावत रहे। अरे घरा बनवावत है यार, तो यार 1 मीटर छोड़ के बनवावा। यार ओ भाई, ए! क्या छोड़े 1 मीटर आधी सड़क का बा? तो देखात ना है ना, बात करता ही। अरे तो बात करा, हम आपे काम करता ही, तू बात करा आपे। काम ना करबे आप। शांत रह रंजन। बिना बात भाई एक काम ना होए, बता दे। अरे यार, नाप ले, छोड़े ही। अगर तोका ज्यादा दिक्कत होत गया, तू लेखपाल बोलवाए ला, पूरा गाटा माना पवा के निकलवा दे। ए, हमोर सुना, ज्यादा टी टी जिन करा, लेखपाल बोलवाए देब ना, तो वहाँ ही जाए, वहीं रोड। जो खड़ंजा जोत ले हैं यहाँ। अरे, आपको ना कहते प्रधान जी, इनका कहते, ये बोलवाओ ना। हाँ, तो शांत रहा, हम आए हैं ना। ठीक है। एक काम करा, एका मान के ला 1 मीटर छोड़ के बनाया। ठीक है बन जी। ठीक रहे? हाँ, ठीक है, उहे तो हम कहते प्रधान जी मानते नहीं ना क्यों? कहो मानते ना रहा तुसे? इनके कहे से मान जाए, वो तो आपको बात किया, प्रधान है, बिना मानत है कि पिछली बार जब नपा रहा है, हाँ। तो मार यहीं तक तो आए रहा। कहाँ तक आया? अरे, हियाँ तक का। अरे यार, तुसे जोतत जोतत जोत डावत है, चकरोट बतावत है, हियाँ तक आए रहा नहीं। वैसे प्रधान जी, हाँ। न्याय एस होइ के चाही, जेकर जहाँ तक कब्जा रहा, वहाँ तक बनवत। अरे यार, हमरे दुआरवो चला कब्जा कइले। वो ना कहे कब्जा ना। अब इतना जोतत बहुत है, मान ला। हाँ। सोझे बा। अरे सोझा ही बात यार, नाली जात है चकरोट के बगल, कबो करे घोत कौनी जाए नाली। अरे ये तो आपका काम है प्रधान जी, आप नाली उली ना बनवाओ, हमसे का करिए? अरे बनवाओ यार। कब, 5 साल बीत जाए तब? ज्यादा बोला ना, बता देता है, ना काम साम होए ना, बता देता है। चलो ठीक है प्रधान जी, 1 मीटर छोड़ भरो बस। हाँ, ये हम चाहत रहे। हाँ, जा। ये पहले मान गए होते प्रधान जी, काहे बुलावे के जरूरत हाँ, तो जा भाई, छोड़ दे, काम करा भाई। और सुना, प्रधान के कहा मान लेते, तहा कहा ना मानते, ठीक है? चला, ठीक है, प्रधान ना होते तो मनबो न करी। हाँ, तोरे सब के बहुत देखे ही यार। चला, बकवास जिन करा। देखा था कैसे उठा था प्रधान जी? अरे, हम सब कुछ समझत है यार, हमका दोनों तरफ मिलजुल के रहे पड़त ना। एक काम करा, तू आपे काम एका धका धक चलवाए रहा। हाँ, दो तीन लेबर और बटोर ली, रातों दिन में खड़ी कर दी लग कर। हाँ, खड़ा कइला बिल्डिंग। और एक चीज, हाँ। जब 100 नंबर, ओ नंबर आवइ ना, तनी बगल होइ जावा करे। ठीक है। और चली गई एक बार फिर चालू कर दे यार, बाकी हम देखे रहब। ठीक है। लेकिन का प्रधान? हाँ। अबे तक तो आप जब उ रहा तो ओकरे सामने कुछ और बोलत रहेन, अबहीं कुछ और कहत हैं। अरे यार, तू शांत रहबे, ई तो राजनीति है गाँव के। हाँ, तू ना समझबे। अबे, यही तो कहे, तू कुछ ना समझ, तो घूमत है अकेल बस तू। अच्छा, ई बात है, फिर हमसे काम चालू कर। हाँ, तू हीचे रहा। काम चालू करा, असल में ओटवा उहो दीन है ना। अच्छा, अब अबकी जाए तोहरे लगे बुलावे ना, हाँ। तो तू भी कह जा, हमको चला गया है ससुरारी, रिश्तेदारी बता दे। अच्छा, चला ठीक है, लेकिन तू काम खचाखच खिंचाए। नाहीं देखा बवाल होई, अगर स्टे उस्टे लगा दे, तो हमहू ना थाम पाउब। नहीं, उतना तो हम ही दे बिहान तक, आज संडे ना, कल सोमवार है, हाँ। एक दिन में खींचिन देब हम, ठीक है? ये प्रेम भाई, सुनो। का बा हो? वो जौनी के तहार नलिया निकरवइए रही ना? हाँ, हाँ। जौन तोरे पड़ोसी हैं, ओकी यार नहीं खनत हैं। अरे यार, उनका नहीं खनई द्या, जौन आता 1 मीटर छोड़ के खनत है ना। अरे यार, एकदम सट के खनत है। कहो, एकदम सट के खनत है? हाँ, तनिको जगह ना छोड़ता, एको सेंटीमीटर। तो प्रधान का बुलाए रहे, जो ना समझौता भरा, तब ना मानिए सारे। ना मानता, जा देखत, पता चले खुदे तोका। वह कहा गया है ना कि लाते भूत बाते से ना मानते, अब इनका लाते से समझाऊंगा। बहुत तगड़ा काम चलता, दुइ दुइ मनई के बा। कहो? हाँ। चला ठीक है, देखी तो इनका सारे इनका भाई हम बताई थी। ठीक है। खोदा यार, तो दुइ फरुआ मार त खड़ा होइ गया था, कर यहाँ पकड़ ले। तो यार। पता नहीं ऐसे ना मिल जाए 350, फटाफट खोदे रहा। कहो तू सब न मनबे का? हाँ? अरे यार, जौन न्याय कह के का था, का भा? जौन प्रधान कह के रन का बात का ना मानता तू सब। वो होता है यार, फालतू। क्या होता है वो? वो होता है। क्या होता है? प्रधान कहे नहीं, हियाँ से 1 मीटर छोड़ दे। हाँ, तो 1 मीटर का नापना लेके आए यही। ये यार नाप देते यही सब खाना बात। अरे तोहरे कहे खाना, बतावा तहा तू। हमार कहाँ का हुआ खाना? एक टाइम काम ना लागे। हाँ। काम लागे। ना लागे। ए, चला जाए ना, जवन नहीं मारो ना, भाग जाए भैया, भाग। बिहारी तो है, उनका क्या यार, भाई, अरे, जाए, फरुआ फुरू लेके। हाँ, हाँ, जब ज्यादा नहीं पता तो वो कहे ना, दिक्कत आए तो अपन नपाए लेने, एक पास हम वहाँ काम होत नहीं है। हम कहत ही, हमारे जब तक नाली ना बने, तब तक घर ना बने दे। बने, बने, जो ना बने। ए, जे, बिल्कुल ना होए। काका, सुधर जा ना, बात ओकर ना, ना, तू हटा, बताई, काम ना लागे। हाँ, ना लागे जा, काका। हियाँ जिन खड़ा हो, भागा। काम ते अब लागे। ए! काम ते लागे अब। ए! ए, देखा। हम कहा थे होश में हो। मार उनका है। समझ लेते, भाग लेंगे तू, दोनों बिना समझे बात काम ना लागे, बता देते हैं। ना जा, हमारे चप्पल ना लागे। हमका नवा चप्पल चाहिए। लोट ले ही, लोट ले तो मिले चप्पल, लोटा। हमका नवा चप्पल दे, तब जाब, नहीं घर ना बनाई दे। चला ठीक है, तो का है? तू आपे ले नवा चप्पल ले, निकल ले, ले। अबे लक्का ले, खरीद ले। ले तो का? पार्टी दे, दिन के लिए जा मने। जा। चलो, हो बिना समझे के बात काम ना लागे, हाँ, चलो। जा यार, अब काका से अरे, सब समझत तो ही हम। अरे जा तू यार, काका से हम बतला लेंगे, काका नहीं जा इनका। जा, तुम ना काम लागे ना चाहे। हाँ, ना लागे, जा। चलो, ठीक है। तू का? खीर 75 इंच लागे थे, देख लो वाह, यार। फरुआ फेंक दे यहाँ। लो, और तूने रोक देना था, आज उनका गिराक मारी था। अरे, अरे यार, कुछ आप वैसो काम बनत बने लेके नहीं जानता। चला, खाना हम थक गए, चला। पीछे लगवाए दे भाई, इनके तो ये काम मतलब है। चला, ठीक है, चालू करा काम। हाँ। लेबरवा बुलाए ला यार, कहाँ भाग गया? अब चला कि तोका लेबरवा लखत है। चला, ठीक है।